काम हो। अरे, अरे, अरे राम, राम। अरे, अरे, बंद हो गई। बहुत बोलता है। अरे मोरे माई हो, अरे ई धान है कि एमे ईंटा पाथर भरा है? अरे इतना गरू कैसे बा? अरे मोरे माई हो, हमार मुड़वा फाट जात बा। अरे ई जी मंदोदरिया, जबले हमका मार न डाए, तबले हमका छोड़े ना। अरे राम हो। क्यों रे? ए मेघनाथवा के माई, ए मंदोदरिया, अरे दौड़, अरे दौड़, मुड़वा हमार फाट जात बा। अरे, अरे कहाँ चली गए? अरे राम हो। क्यों रे? अरे, अरे राम, अरे दौड़, अरे राम हो। अरे ई मेघनाथवा के माई, हमरे मुड़वा पे ईंटा पाथर लाद देहेस। अरे ई धान है कि पूरा लोहा भरा बा एमे? अरे, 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 हाँ। अरे, ई मंदोदरिया जब ले हमका मार न डाए, तब ले हमका छोड़े ना। मर जा साले, कहीं जाके डूब जा। अपने तो राजा की नाई बैठी है गद्दी पे, हमका कहे जाए कि धान ढोवा। मजदूर के रही, मजदूरन सारे कहते ही पता ना आई ना। अरे रे मजदूरन की, अरे सारे उ किराए के मरबा। अरे हम रावण अकेले खटत ही, पैसा देहे पे नाई मिलत हन। एक तो प्रधानी के माहौल है, ई प्रधनवा सार 500 रुपया दिखाई के हमार कुल मजदूर अपने साथे लेके चला गा। अरे मंदोदरी दौड़ा हो, अरे दौड़ा, नाही तो हम गए। चला जा भोसड़ी के। अरे अब तो एक्कई बोझ में हमारी दशा होइ गई। अब तो 99 बोझ खेते में पड़ा बाटे। अब हमरे बस के नाई ना। अरे, ई मोटकी मंदोदरिया खाए खाए को बड़े फूल गई बा। हाँ? हमका कहाई तीन ठे मजदूर के है यही। जाए के ढोवा, आ तू उठाया, मजदूर ढोइहैं। कहो हम खेते में आए के सुबरही से ढोवत है, आ ओकर मजदूरे के कोई पता ही ना आए ना। आ ई अपने केवल एक अढ़ैया खाए के बैठ के हुकुम डोलाए, हाँ? आ हमसे खटवाए, हमका एकदम नौकर बन गई बा। अरे सुनत है ए मंदोदरी, अरे मेघनाथवा के माई, या देखा, अरे हे भगवान, अरे हमका उठाए लेता। मर जा साले, कहीं जाके डूब जा। अब हमार आखिरी समय आए जो हमका लागत बा। अरे उमा से जल्दी टेम्पू, रेलगाड़ी, हवाई जहाज भेजा और नहीं खुद चलावा। अरे प्रभु शंकर जी, हम तो तहार भक्त ही, तुहे हमार सुन ल पुकार। हम कितना परेशान ही, तहार भक्त रावण, हियाँ हम डहा दही। हाँ? जवन गति होत बा हमार, कुछ कहीं ना आई जात बा। अरे राम हो, हमरे ठेहुने पे जाए, अरे हमरे ठेहुने पे जाए खेती बाड़ी। अरे हम चौरई ना खाब, अरे हम दो रोटी कमई खाब, लेकिन ई हमसे ना होए खेती किसानी। देखाऊ तक ना आई आवत हो मंदोदरिया, इतना चिल्लात ही। अरे उ डीजल के टंकी होई गई बाटे। अपने तो खाई खाई 2 कुंटल चावल ओका चाही एक टाइम खाए खातिर। अब खेती बाड़ी हमरे, हम न कइ पाउब, हमरे ठेहुने पे जाए खेती बाड़ी। चला जा भोसड़ी के। पहले ही बोझ में हाल होई गई, अबे तो पूरा खेत परा बा। एका हम कहे रहे मोटकी के, यही खेते में धान पिटवाए ले, नहीं तो कहा चाहे जैसे होई घरे ढोई के ले आवा। हाँ, जैसे ओकर बाप ट्रैक्टर कह देत बा ढोवे बिना। हाँ? अरे, वो हमका लख लेहे में मारे क्या? रहा, हम बतावत ही। सुनत है मोटकी? ए मेघनाथवा क माई, अरे दौड़बे कि हम आग लगाइ दी पूरा धाने खेते में? कहो भइया, अब आपै सब बतावा जा, धान हम अकेला ही काटे, रात दिन एक कइ देहे, दराती लेके जुटई रहे, अउ बस केवल डंडा लेके खड़ी रहे, कहे काटा। अरे भइया, का बताई, हमका त एकदम गुलाम बनाइल है बाटे। हाँ? अरे ए मोटकी, अरे, अरे दौड़। अबे सबेरे से आए बाटा, अबे एको बोर धोए नाहीं बाटा। अउ कुकुरे के नाईं चलात बाटे। अब तो अबे सबेरे से कह रहे कुल बोझ घरे ढोए के रख दे। अरे कैसे ढोई? कहत रहू कि तीन ठे मजदूर केहे बाटी, अरे अपने रानी बनी बैठे हू। यहाँ देखा या, बनी यहाँ एकदम हीरोइन। आ हमका कहो भइया, हम रावण ही, हमका हीरो बने के चाही, लेकिन देखा, ए यही न मंदोदरी, हमका मार मार के हमार कचुम्मन निकाल लेतीन। और अपने चावल खात की जानी, एक एक कुंटल चावल और एक एक दाल में भरसाए भई। अरे, ई पेट न होई, भट्ठा है, भट्ठा। अरे, तो वो धोया ना सबेरे से आके। अरे, हम नाहीं ढोए, का तोहरे मामा आए कि ढोवत हा, कि तोहरे बाबू फाट परत हा यहाँ? अबे तो वो ढोया देखत रहे, अबे कुल ऐसे परी बाटे। अरे परी बत कहत रहू कि मजदूर केहे बाटी, चल के ढोवत पता लागे। अरे हम तोर धान ना खाबई, अपन उही ढोवा जा मजदूर कह के। अरे हम गेहूं खाब गेहूं, हमसे धान से ना मतलब बाटे। लागे चल के ढोवा, नहीं मारत मारत कचुम्मा निकाल लेब, फिर जनबा ना रावण हई हम। अरे कहाँ से ढोई कुल एक्कै दाईं में? अरे बोलाए ले अपने बाबू का, अपने अम्मा का बोलाए ले, हाँ? हाँ? हमका मशीन समझ लिहे बाटू? देखा है, या सज के आई यही जना, या खेतवा में इनके अम्मा के बियाह होत बाटे। हाँ? ज्यादा जिन पिटिर पिटिर बोला, आज हमका पूरा ढोवा चला चाही, चाही। अरे ढोवा फिर हमहीं उठाए, तुहीं ढोवा। चला ढोवा, चो मार के दुआरे गिरावा। कहो, एक एक बोझ एक एक कुंटल में बांध देहे बाटिन। जना हम एकदम जेसीबी होइ गए ही। तोरे लिए ना एक एक कुंटल का है। अरे तू तो एकदम भट्ठा हू भट्ठा, पेट्रोल के टंकी हू पूरा। तोका तो जितना ही झोंका उतना ही कम बाटे। एक एक बोरा चावल भइया, एक एक दाईं में खात ही ना मंदोदरी। आ हमका जब मांगित रहे कि चावलवा हमहू क दे द्या, तो कहत ही नाही, जब हमसे बचे तबई देब, नाही त ना देब। अब भइया बतावा, आ ढोवे के दानी कहत ही कि चला ढोवा। अरे तो तुहू अपने मुड़वा उठावा, ऐसे ना होए। ना उठाए, उठाए ना पाउब, चला। ना उठाए पाउबू तो हमरे ठेहुना पे जा। हाँ, देखी इसका पोरा आई बाटू, हम नौकर होइ गए एकदम। बहुत बोलत बाटा, उठा के मार के ले चला। अबे धान कुटाए के बाटे, मशीन बोलावा। यह देखा या, बस कौन के नहीं चाव चाव कइ दिन मिचकुरी से मोह लइके। बड़ा से मोह लइके ज्यादा दिन बकर बकर बोला। उठा के लेके चला अबे, धान कुटाए के बा, धान पीटे के बाटे। आई कोई अपने बाबू के बोलाई ले, कुल कराई। तू अपने बाबू के बोलाई ले। अरे, भैंस देखा था कितनी मोटानी ने खाई के। भइया कमेंटों में लिख के जरूर बतावा जाया कि हमरे ऊपर कितना अत्याचार होत बा। हाँ? अरे भइया, हम रावण ही बहुत पछतात ही। लेकिन इनकर बाप रहा सार। हाँ? सार दहेज में फूटी कौड़ी तक नाहीं देहेस। अरे भइया, सब अपने अपने बियाहे में एसी, फेयर, कूलर, पंखा, बेड, फ्रिज, टीवी सब पावत है। अरे सार खटिया तक नाहीं देहेस, और कुछ बातें छोड़ा। चला, बहुत पिटिर पिटिर बोलता है, का उठा के चला घरे ले चल बे। ले चला घरे, घरे ले चला। हाँ? नहीं तो अपने मौसियाने ले जाबा। हाँ, तोरे दीदी के ले चला, चला। ए मंदोदरी, ज्यादा टिपिर टिपिर बोला जिन। तू ज्यादा टिपिर टिपिर बोले। बहुत टिपिर टिपिर बोले यार। अरे राम हो, अरे, अरे बचावा, अरे भगवान, अरे भगवान, सारी मंदोदरी सबका बचावा, हमका मार डाए। लेके चलते ही, लेके चलते ही हम। कैसे हम हार गए। अरे बाबू, लखा दिया। अरे चला, चल। नौकर हमका बना ले है। अभी हमरे ठेहुने पे जाए तहार धान, हम तहार धान न ढोए पाउब। अब जाए कोई ढोवा, नहीं मजदूर कइ ला आपन, हमरे ठेहुने पे जाए तहार। कौनो काज ना हो, मुँह ना ढोऊ। ए, तहार है, हमार न होई। मने एक ना ढोटे चला ना आयो। अब आज तोहार मारत मारत लीद काट ले। जबले तू हमका मोटका मार ना डलबू, तबले तोहरे कल ना आई ना। मर जा साले, कहीं जाके डूब जा। का कहे? अब तोका हम बताई। का कहे? अरे हम कहे विश्व सुंदरी हो तू। अरे तू हमका मरबू? हाँ, मनई के कुल ढोए के रख दे। ना ढोउब एक्कौ उतार। हमका मरबू ना, अब हम तुमका मार। बताओ तोका। बताओ हमका तू बताओ। चल ढो दो ही। तू ढोवा जा। तू ढोवा चल के। तू। तार से तू चल ढोवा। खाए खाए मोटाई के हो फट्ठा है। जल्दी बोलता चला अपन ढोवा। ढोई। ये। अरे, कहाँ ढो? अरे, कहाँ ढो? हमका तू बहुत परेशान कैलू। जब से बियाह भा बाटे, इनकर बाप का कहेस, "बेटवा हो, हमार बिटिया बड़ी निक बाटे, काम काज में बहुत आगे बाटे।" जब से तू आई हू, काम हमसे करावत हू। अरे भैया, हमार तो सांस तर ऊपर होत बाटे। अब हम बतावा का करी, हमार आखिरी समय आई बा। आइए, अरे जब ले हमका मार न डही, तब ले इनका चैन ना आई ना। वहीं बुलाए ले अपने बाबू का और अपने भैया का, वही ढोवई, हमरे बस का ना है ना। जा चला जा, धान संझा खाना ना दे। खाना ना देबू? अरे हम तहार धान ही ना खाबई। अरे हम रोटी खाब रोटी। अरे दो रोटी में हम गुजारा कर लेब। जाए कोई पसेरी पसेरी खा मुँह लेके। बैठे बैठे हुकुम डलावत यहाँ। जना हो गए हैं प्रधानमंत्री। अरे लंकापति रावण ही हम। चली हम धान ढोई। हाँ, लंकापति रावण है। एक ही बात में पोक मारे। लंकापति रावण बना था। ए, उ धान न होई, ओमे ईटा पाथर भरा बाटे।